झिंगना बाटे रे। हाँ। ए झिंगना, ये जो राड और झोला दुनो लेके आए, साइकिलिया लेता है, वही साइकिलिया चला जा जल्दी से। ला, साइकिल और थंदिया। अरे, धीरे, हाँ, धीरे, हटा दीजिए आप, ला, अपन ला, समारा। ले यार। कहत रहे दादा, आज जिन जाता, आज कौनो बहाना मार देता, ही घरे से अपन डीलिंग कइ लेता ना। घरे से डीलिंग कइ दे? और का, घरे से बांट दे कुल। का करे, सिस्टम तो दुनिया बाटे, झूठ छूट बोल दे, का करबा? रह दे तो। आज जिन जा, कोफ्ता बनवाए है मम्मी से कह के, ढक चाप खावा जाए। कोफ्ता बनवाए है? हाँ, इस बाटा। तो रह दे तो फोन से कह दे। रुक जा, हम मोबाइल ले आई। लेता, मोबाइल लेता, वो बिसर गया है मोबाइल ये। हेलो। हेलो। हमार डाक आए हो, लिया के पहुँचाए दी है। अरे यार, कार्ड तो आए भाई केरा। हाँ। लेकिन यार, आज हम अपने मलकिनी के लिया जमाई है बदलापुर। अब तू फिर बहाना की है, पिछली ना तोहरे लड़के के बॉर्डर पिरात रहा, अब की ना तोहारी। तू यार नौकरी केवल फ्री में पेले चाहता है पैसा। अरे फ्री में ना पेले चाहत है यार, सरकार देत तब न पेलत ही हो। अरे सरकार देत तो सरकार ई थोड़ो कहे बा कि तू अपने घरे कार्ड लिया के घरे से बांट दे। अरे जैसे मजबूरी आई गई बा, ठीक बा? घंटा ठीक बा, मजबूरी आई, हम जाते ही जौनपुर करब कंप्लेन। अरे नाहीं बच्चा, नाहीं बच्चा, नाहीं बच्चा, कंप्लेन जिन करा, हम पहुँचा देत ही। आज के बाद सुधार कर ले। बलुक ओका छोड़ देत ही, मेहरारू वाला झाम चलता ही, पहुँचा दे भैया। कंप्लेन जिन करा बच्चा। अब आज के बाद हमार कार्ड आए तो हमरे घरे पहुँचाए देवा करा। अरे बस तुरंत जाता ही लेके। फोन कइ के मेहरारू के बॉर्डर पिरात बा, लड़के के ढोंड़ी पिरात बा, बिल्कुल जौन हमें एक्टिंग दिखावत है तूने, हम जान गए ही तोरे बारे में। अरे रे रे, बस जात ही, जात ही, कंप्लेन जिन करा, जात ही, हम उठत ही, जात ही। नौकरी करे कोई सीधे करा, नाहीं छोड़ दे नौकरी। अरे जात ही, जात ही भैया, जात ही। ठीक।